चली यार, तई कुल सफाई उफाई कैली यार। यार, वहाँ गंदगी मचा दे यहाँ गलियरो उलियरो में। चली सफाई कैली यार तनी के। का होत है देख ली, हमार गंदगी मार मचाए यहाँ, जौन कुछ है। बताओ, इतना नाश कर दे, इतना मूत मूत के, मूत मूत के मारे यहाँ गंधवा दे यहाँ, यहाँ इतना चर्राही ना आवत है, इतना पेशाब करे यहाँ, पेंट उखड़ गवा देवाली के। का बताई, अगर मिल जाए ना, तो इनका हम काट जाओ, इनका हम पटक दे, मर जाइहैं, अगर कोई मिल गया इनका थिया तो। बताओ, एका हम सफाई करी कि हम मूत मूत के गंधवाए हैं। भैया, का हाल हौ? का हाल, यह देखत है, पेशाब करे के जगह ही है, इतना पेशाब करे हैं यहाँ। अरे यार, पेशाब करे हो, देख रहो कैसे तो हमार दिवालिया एकदम फाट गइल बा तोहार भैया, देखत है सब एकदम छितराई। कैसे यहाँ तुम एकदम मुतहरी खोलवा के रखे हो, रोड किनारे से जाओ नहीं सकत एक बगली से जे। कैसे जाएंगे बताओ, एकदम मुतहरी देख रहो पूरा दीवार। तुम्हारे यहाँ देखो, यहाँ देखो तो पेंट तुम्हारा कैसे उखड़ रहा है। अब मूते हैं, छुओ सिर्फ, छुओ खूब, छुओ, मूते छुओ खूब, छू लो। अरे यार भैया, हम का करी, अगर हमका मिल जाए ना, तो विश्वास मान लो, ही पटक पटक के मारब। खूब मुतवाओ इसी में खूब। पता बा, इतना मूते हैं भैया कि इतना गंधात है। बहुत यार, इधर जाओ तो गंधात है। अरे यार, पूरा दुआरे मुहारे कुल जौन है, हवा चलत कुल गंधात है भैया। कुछ जुगाड़ करो यार, इस पे नहीं मूत मार दिवालिया तोहार घर गिरा दिए तो। अरे तो यार, कुछ बताओ यार भाई, यार कोनो जुगाड़। पेपर ला के पोस्टर चपका दो, यहाँ पेशाब करना मना है, लिखवा चपका दो इस पर। हाँ यार, ये जुगाड़ रही सबसे अच्छा। एकदम सही बात। अब्बे तू रुका 1 मिनट, हम अब्बे लेके आवत है, बहिने चिपकाओ। हाँ, तुरंत ले आओ। बताओ, अब एका चिपकाए देत है, अब बताए कि कहाँ मूते देखी था। कहाँ गए भैया? आ रहे हैं, आ रहे हैं। हाँ भैया। हाँ, हाँ, चपका दो, चपका दो। अब भैया, एका चिपकाए देत है। चपका दो यहीं पे। हैं? अब अगर केहू दिखाई गया हियाँ पेशाब करत, कसम खाए के कही तो ओकर हम पकड़ के चीर टांग दो। मार डालो यार, हम कह रहे तुम पूरा दिवालिया नाश कर डालो। कहाँ कहाँ मूते हैं बताओ, आदमी नीचे मूता है, ऊपर तक मूते हैं पूरा एकदम। देख रहे हो कहाँ तक दिवालिया के ऊपर तक मूत दिया भैया। अरे भैया, मनई पानी मूता थे, सारे तेजाब मूता था, हमार दीवाल देखो पेंट फाट जात है। खा लियो सब तो दीवाल तो, हाँ, सब खा लियो, यहाँ से वहाँ तक सब एकदम नाश कर दिया। चलो अब अगर कोई दिखाएगा ना, तो हमका बताओ का काट ही ना मार डालेंगे, आओ, आओ। अरे, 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 बड़ी जोर पेशाब लाग गया है। अरे, बड़ी जोर पेशाब लाग गया है। अरे माई रे माई, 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 बहुत जोर पेशाब लाग गया है। अरे दादा रे दादा, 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 अरे दादा। यहाँ पेशाब करना मना है? यह तो एक ही जगह ही है यार पेशाब करे बिना। पोस्टरबाजी करत है, रुका, ऐसे पोस्टर हमहू लगाए के लगावत ही। तू पोस्टर लगा देत ही, जौन करे खोए कली है। पोस्टरबाजी करत यहाँ सारेन, यहाँ नपोरा मदारा कई सारेन। पोस्टर लगा दिन है, जौन करे खोए कली है। चच्चा, हम गए वहाँ मूतने के लिए, तो हुआँ लगा दे यहाँ, यहाँ पेशाब मत करें। तो हुआँ हमहू पोस्टर लगा दिन है, का कहथिन कि तो कहाँ करे, अगर कहूँ उनके घरे से निकरे तो उनका संदेश दे देहा, का कहथिन कि कहूँ उनके घरे से निकरे तो बता देहा, हम जात ही। चलें यार, देखें भैया का। का हो, कहूँ यहाँ चपकाए गया कि तो कहाँ करना है? मतलब भाई हमार यहाँ चपकाए गवा कि यहाँ पेशाब करना मना है, और कौनो वाले यहाँ आके मूत रहे हैं और वहाँ लिख दिया तो कहाँ करना है? अरे करना, रुक जाओ, जाएं अपने भाई के पास तो बताएं इनको हम आज। चलें तो बताएं। भाई, ए लक्की भाई, अरे निकरो यार, तोहार दीवार फिर तो चपका दिया पोस्टर। ए यार, का हुआ भैया? अरे यार, तुम यहाँ बैठे हो, फिर कौनो वाला पोस्टर चपकाए के वहाँ चला गया होगी, तो कहाँ करना है? और तुम पोस्टर चपकाओ कि यहाँ पेशाब करना मना है, कौनो चपका दिए हैं, फिर तो पोस्टरबाजी चल रही है उसमें। मतलब हम हुआँ पोस्टर चिपकाए के आए कि यहाँ पेशाब करना मना है, तो अब हुआँ और पोस्टर लगाए हैं। हाँ, कि तो कहाँ करना है? कौनो जुगाड़ सोचो, नहीं तुम्हारी दिवालिया ये सब गिर जाएगी, हम तुमको बता दे रहे हैं। बताओ यार, इतना पगलवा दिए हैं, समझ लो कि अब दिमाग खराब हो गया है। हाँ, कौनो जुगाड़ ढूंढ लेओ, नहीं तुम्हारी दीवाल वाल सब चली जाई, हम बता दे रहा हूँ, घरो गिर जाई। हाँ, हाँ, जुगाड़ है हमारे पास। ले आओ, ले आओ, जल्दी ले आओ। रुक जाओ। ले आओ। तोहरे बात पर हमका विश्वास है, भरोसा भले नहीं है, विश्वास है तोहरे बात। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ, भरोसा दिलवा देंगे हम, ले आओ। देवलिया गिरवा देंगे तुम्हारा। भरोसा। चलो। चलो, चलो। चलो, अब हम वहीं हुआँ फिर से लगाई के देखी भाई। चलो, चलो। चलो। ए, तुम वहीं मूत रहे हो ना? नहीं भाई। तुम दीवार पे, हमको लगता है यहीं मूत रहा है। नहीं, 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 नहीं। ई लौंडा ये जब से काम लगाए है ना, तब से तुम्हार दीवार लुनिया इतना। हाँ, जब से लुनिया है। और तुम बताओ पहले, काम करने के बाद मूतने कहाँ जाते हो? भैया, बाथरूम में। बाथरूम में जाते हो, दीवार नाश। लेकिन यार, ये तो छोट है, पोस्टरों तक पहुँच नहीं पाएगा। पोस्टरवा ऊंच लगा है राजा। कौनो दूसरा लौंडा है। बच के रहियो, अगर दीवार मूते देख गए ना, तो हम जवान लोग भाई देवारी का अगर मूते गयो तो समझ ले पटक पटक के मारा तो। चलो, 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 चलो। चलो। चलो आओ, तुमको दिखाते हैं, आओ, आओ, आओ। ये देखो, ये देखो, तो कहाँ करना है? बताओ, इतना दिमाग खराब करे हैं। हम यहाँ लिखे हैं, यहाँ पेशाब करना मना है, तो कहाँ करना है? अब हम इनका जगह ही बताई। हेर हेर के हियाँ पेशाब करे के, रुक जाओ तो बढ़िया। चपका दो, चपका दो, तुम यहीं नीचे बताए। तो बताई। नीचे चपका दो, यहाँ नीचे। रुको तो। अब ठीक है, करे शौचालय में। शौचालय में जाए, बताओ, शौचालय में जाए के चाही, हैं? अरे यार, सरकार शौचालय बनवाई है, बेवकूफ है का? शौचालय में जाके करते नहीं है, देवलिया नाश कर रहे हैं तुम्हारी, खा लेंगे पूरी देवलिया। आओ चलते हैं, आओ देते हैं, आओ। ये बात है भैया, आओ। शौचालय में नहीं जाते, ये दीवार आओ, आओ। बैठा था। हैं? हम लिखे थे तो कहाँ करें, तो इन लोग लिखे हैं शौचालय में। कौन देगा ससुर 5 रुपए शौचालय में करने के लिए? रुको, हम दिमाग लगाते हैं। अब लो, लो, जाना हमका पैसा देहे यहाँ शौचालय में। लो, पैसा दो हमका तो जाए, लो। अरे यार, ये कौन आदमी है यार, चपका दे रहे हो, बताओ। हमार भइवा चपकाए गो शौचालय में, तो यहाँ चपका दे, पैसे नहीं है। साला कबाड़ी के औलादे है का, एकदम से पैसे नहीं, कंगाल है का? रुक जाओ, बताते हैं साले तुम्हारी ये पैसे नहीं वाली आदत, रुक जाओ तो। चलिए यार, कहीं देखी का हो। ए भैया, हाँ, ए, हाँ भैया। तुम यार यहाँ बैठो, फिर साला कौनो वहाँ पर, तुम चपका के आए शौचालय में, और कौनो वहाँ लिख दिए हैं पैसे नहीं है। अरे पैसा नहीं ससुर, भीख मांग ले यार, का बताई यार, आओ दिखाओ यार। आओ तुमको दिखा रहे हैं, आओ, आओ देखो, आओ। तुम चपका के गए शौचालय में, हाँ। और ये चोर चपका दिस पैसे नहीं है। अरे का बताए भैया, विश्वास मान लो, इतना मूड खराब है, इतना हमारा दिमाग खराब है, अगर मिल जाए अब्बे भाई, ये मिल जाए तो ये भाई पटक के मार डाउब सारे। मार डाउब सारे, हम घुटकी दबा दे, मर जाई। हाँ। बताओ भैया, तुम्हार घर गिराओ जुगाड़ में लगा हो तो हम बता दे रहे, पहले तुम जुगाड़ कर लो, नहीं तुम्हार घर गिरी। हम बता दे रहे, ई मूत मूत गिरा दी तुम्हार घर, लोना पकड़ लिए हमार चुई जाए, जैसे शरीर सर के चुवत हो, तोहार ईंटा ईंटा चुई जाई, देख लियो तुम। रुको, अब्बा एक जुगाड़ है हमारे पास। आओ, आओ, देखते हैं जुगाड़। एक जुगाड़ है हमारे पास। हाँ भैया, अब देखा। चपका दो यहीं नीचे, हाँ। अब देखा, अब ये चाहे जे होइहैं, अब फंसिहैं। और अगर अब तू पकड़ में आइ गए ना, तो विश्वास मान बहुत मार मारे हो, हम कह रहे हैं कि तुम ये सोच के ना मारे हो कि पड़ोसी है, ऐसा उठा उठा के मारो, जान लो इंडिया पाकिस्तान का युद्ध हो रहा है, टैंक पे टैंक, टैंक पे टैंक, धड़ा धम धम धम, समझ लो कि एकदम तहस नहस कर डालो ओकर। हम उनका लोटा दबाए दे। हाँ, दबा दियो, ओकर लोटा फूट जाई। हाँ, तो देखो, आओ, आओ, दिखाओ। हाँ, चलो। आओ। ए भैया, हाँ। चाचा कहाँ है? गए नहीं तो। तो अच्छा, एक बात बतावा। यार, हमरे देवलिया पे जौन है, के ई पोस्टरवा लगाए है यार, के मूतत है, बता दे। अरे बहन, बता दे, दुकान बंद हो गई। अरे यार, दुकान उकान ना बंद होए यार, बता दे यार भैया, के मूतत है यार, देखे है? हाँ, बता दे। जेके कमरवा में आई हुआ अट्टे मूतत ही आ गया है। हमार पड़ोसिया ना? हाँ। साले को बतावा, कतो जगह ही नहीं भैया, हमार दिवाली पे जाए जाए मूतत है, दीवाल खराब करत है। हाँ। जाई यार, भिड़ जाई का? जा, भिड़ जा। आजे देखा भाई, ओका पकड़ के उठाए पटकी खड़ा जाए, हैं? हाँ। ठीक है। आवा भैया, देखी कौनो पेशाब साफ करत है हुआँ कि नहीं? आवा, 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 देखा तो वहाँ देखी, एक बार लोटा फोड़ दे, हाँ। आज तो पूछिन देब उनका हम। आहा, ठीक है, तब कर लो। ठीक है। आह, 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 अरे। पेशाब करे जगह आई। यही नाश करे तोहार जीवन। आई। ई पेशाब करे जगह आई। हाँ? ई पेशाब करे जगह आई। अरे, मार, मार, अरे, मार। अरे, देवाल देखा तो फाट जाती है, पेशाब करे जगह आई। ये नाश करे तोहार दीवाल, ये नाश करे हो। सारी दीवाल लुनिया हो मूत मूत के। अरे पड़ोसी हो भैया, पड़ोसी हो। पकड़, पकड़, पकड़। मुत गए। उठा इधर, उठा। और मुत गए। उठा इनका, पकड़ ले, पकड़, इधर पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़ ले। बुला दिया जाकर मुतबा। अरे, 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 मुतबा। अरे, नियत बंद कर दे होते। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। पोस्टरबाजी कर रहे हो यहाँ, हैं? ये का लिखे है रे? ये का लिखे है? हमसे भैया भीख मांग ले, चुरा ले। तो साले पैसा नहीं है। छोड़ दे। पूरी दीवार। छोड़ दे, जा, जा। मुतौ गया हम। मुतबा बे। दादा रे। मुतबा। आज के बाद दिखाई गया ना, काट डाल तोहका हम। चलो, चलो, अब देखते हैं, मुँह से, मुँह से, चलो। आओ देखो। तोहका हम काट डाल, हमारा देवता पूरा दीवार खराब कर दे। चली पेंटर हेरी फिर से तो पेंट कराइए।